नसैबो करिहें। घरा में अबहिन केहू खइबे नाहीं किहिन, आ तू पहिले हमही खियावे लागियो। ए भौजी, तू ए लोग के टेंशन काहे लेत हइउ? पहिले तू ई बताओ, नरेटी खात हिउ? बहिनी, करेजी ओरेजी नाहीं बा? दिहे है, दिहे है, बीछ के तुम्हें दे दी। दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जीजी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा। आज का वीडियो बहुत शानदार होने वाला है। आज का वीडियो यानी कि बहुत मज़ा होने वाला है, बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। देखते हैं भाई क्या होता है भाई आज का वीडियो। आप सब जानते हैं कि थंबनेल में आप सब देख लिए होंगे किस टाइप का वीडियो होने वाला है। चलो चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई क्या होता है आगे। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। देखते हैं आगे क्या होता है। चलो चलते हैं वीडियो पे। अभी मजा आएगा ना भिड़ू। दिए है। लेव जल्दी से बैठ के गरमा गरम मुर्गा भात खाए लेव। बहिनी, यही लागे तुहू बैठ के खाए लेव। नाही भौजी, पहिले तू खा लेव, ओकरे बाद हम खात हई। एतना जान लेव भौजी, खियावे पियावे में तुहे कउनो कोताही नाहीं बरतीब। अरे ननद के घरे तू आए हउ तो खइबू नाही? इहे कुल देख के ना भौजी, हमार सास ननद बहुते जरत हिन। पता नाहीं बहिनी तोहार सास ननद कैसन हइन। अरे दुआरी पे केहू आवत है देख के और खुश होए के चाही कि देख के जरे के चाही? जहिया से हम आए तहिया से देखत है तोहरे सास ननद के तेवर, सीधे मुँहे केहू जनी बतिये नाहीं करत हइन। आप सब भाई ऑनलाइन पैसा कमाना चाहते हैं तो हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे, आप सब हमारे डाउनलोड कर लेना। आप उससे भाई आप ऐप से लाखों रुपया कमा सकते हैं। ऑलरेडी मैं कमाता भी हूँ, आप सब भी कमा लीजिएगा भाई। और हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आपका 100 रुपया बोनस मिल जाएगा, वो बोनस से आप सब खेल सकते हैं। और ऐसे डाउनलोड करते भाई कुछ भी नहीं मिलेगा, पैसा ऐड करके खेलना पड़ेगा। क्या मतलब, जैसे भाई ऐड करके खेले हैं, इससे भाई आपको 100 रुपया मिलता है। डाउनलोड कर लेना भाई, बहुत कंटाइन नाही, नागिन है, नागिन। बहिनी, एक ठो बतिया कही, बुरा नाहीं न मनबू? नाही हो भौजी, काहे के बुरा मानिब? बहिनी, मुर्गवा में नमकवा तनी धीम बाय। कैसे नमकवा धीम होई गए? चलो, कउनो बतिया ना है बहिनी, तबो खाए में बढ़िया लागत बा। तनी बहिनी, एक आध ठो और करेजी होई? करेजिया एक्के ठो रहा भौजी, जउन रहा तुहे उठा के दे दिए, और अब नाही बा। पथरी अगर खाए का, पथरी निकाल के तुहे दे देत हई। पथरी वथरी रहा दे बहिनी देवे के, यही इतने में हम काम चलाए लेब। भाई, ये क्या हमको ललका जीजी के घर में मुर्गा बना हुआ है। मुर्गा भाई, हमको लगता है भाई ललका जीजी कलेजी ज्यादा खाते हैं भाई। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। बढ़िया लागी। ये देख अपने मेहरिया के देख, घरा लुटावे में लाग बा। त ई सड़िया ला के अपने मेहरिया के दिहे रहे ना, अब ओका देख उठा के दे देत बा अपने भौजैया के। कहो ए मलकिन। काव कहत हयो? कहत है ई सड़िया तो हम तोहरे लिए लेके आए रहे ना, तो का होई गए हमरे लिए लेके आए रहे हो? नाही कुछ नाहीं भय, जैसे कि सड़िया तोहरे लिए हम लेके आए रहे ना, और तू उठा के दे देत हो अपने भौजाई के, यही मारे पूछत हई। अरे दहिजरू के नाती, तोहरा ही पैसवा तो बचावत हई। अब्बे बजरिया से खरीदे जइबो ना, तो 2,500-3 हजार निकल जाई रोज के पहिरे वाली साड़ी। जब हमरे लगे नई साड़ी रखी बा, तो का करे हम बाजार से नया साड़ी खरीदवावे जाई? माई रे, हमरे लोग के पैसवा बचावे के मारे तोर पतोहिया अपन सड़िया देत बा। एका जितना जल्दी होए यहाँ से उतना जल्दी एका भगाओ। हाँ? कैसे जाए के लिए कही? अपने मुँहा से कहिबे और कैसे कहिबे? अब्बे हम कहिब ना, हो जाई हमसे झगड़ा, यही मारे तोका कहत हई कहे खातिर। ललका जिज्जी को अपने नंद के खिन आने में भाई बूढ़ा को ज़्यादा दिक्कत होती है भाई, ज़्यादा खर्चा हो रहा है। ये तो गलत भाई, कोई भी रिश्तेदार आता है वो खास है, उसको इस तरह करते हैं, गलत बात है, इस तरह नहीं करना चाहिए। देखते भाई ललका जिज्जी को कहते कि नहीं कहते घर जाने के लिए, कहना भी नहीं चाहिए। देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। कहत हई तोहार भौजाई और कई दिन रहिए? अरे कई दिन, अबहिन आए भइबे किहा, रहिए ना 20-25 दिन, चाहे एक महीना। माई रे, मेहररुआ कहत बा एक आध महीना रह के तब जइहें। ओका यहाँ से सीधे सीधे भगावत है कि नहीं? एकरे मारे खाब पियब ओढ़ब पहिरब कुल दुश्वार होइ गवा। कहत हई ना सरहज, हमरे ससुररिया से फोन आए रहा हमरे लगे। हमार सास कहत रहन गवहिया, तनी हमरे पतोहिया के कह देउ हमार तबीयत बहुत खराब बा, तनी जल्दिए चली आवे। अरे उ झूठ बोलत हईन, आए दिन उनके हइये माई पकड़े रहत हिन। वैसे उ हमार माई जल्दी बीमार उमार नाही पड़ते। अच्छी बात है तोहार माई बीमार उमार नाही पड़तीन, लेकिन तोहरे भौजाई का चाही? तोहार माई वहाँ अकेले बनवत खात हईन, इन्हें अपने ससुरारी नाई जाए के चाही? तो वैसे काहे ने कहत ही कि तुम्हें खियावत भारी लागत बा, यही मारे हमें भगावे चाहत है उ। नाही, नाही, उ बतिया नाही है। उहे बतिया है बूढ़ा, उहे बतिया है। हमरे भौजाई खियावत तोहरे लोग के भारी लागत बा। ललका जीजी को कह दिया है घर जाने के लिए। भाई, पूरा अच्छी तरह से नहीं कहते घर जाने के लिए, लेकिन भाई, समझ में आता है, जिसको भाई समझ में होता है तो घर जाने के लिए कहते हैं। देखते हैं भाई, ललका जीजी जाते कि नहीं जाते हैं, उनके नंद रानी जाने के लिए कहते कि नहीं कहते हैं। एंड तक का वीडियो देखिएगा भाई। अभी वीडियो ट्रेलर है भाई, अभी भाई फिल्म तो आप सब देखा ही नहीं। ये वाली वीडियो आप सबको ना अच्छी लगे तो भाई तीसरे वाली पार्ट को वीडियो देखा, वो बहुत अच्छी लगती है हमको। तोहार माई आके बोलत हईन, इतना इतना दिन के आए के रहत है, उहो ननद के घरे। तू यहाँ आके इतना इतना दिन ना रहत है। अरे हमार तो नैहर है। तोहार नैहर है, तोरे भतरा के कौन नैहर है, जौन आके महीना महीना भर यहाँ रहथिन? जब तोहार भतार आके महीना महीना भर यहाँ रह सकथिन, तो हमार भौजाई आके काहे नहीं यहाँ रह सकतिन? बहिनी, ये लोग हमें भगावे पे लाग हईन। कहीं नाही जइबू तू, जब तक हम ना कहिब। बिट्टी, जाए वाली नाही बा। एक काम करते, चली जाए अपने ससुररिया और हम चली जाई अपने नैहरवा। काहे कि जब तक ई मोटकी यहाँ रही, हमरे लोग के कुछ खाए हुए के ना मिली। तनको जब लाज शरम रही तब न यहाँ से जइहें। तोहरे बहुत लाज शरम बा। भतारे के बुलाए लेबू, महीना महीना भर रहिए तब नाही। अतनी से हमार भौजाई का आवाए गए, सबके पाथर पानी पड़ गए। चार मनई क हिस्सा जौन अकेलवा खाए जाथिन, यही मारे। सबका भाई पहला पार्ट वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। पहली पार्ट वीडियो अच्छी लगी तो। अब चलते हैं दूसरी वाली पार्ट पे, देखते हैं भाई दूसरी वाली पार्ट में क्या होता है। एंड तक का वीडियो देखिएगा, अभी भाई बहुत मजा आएगी इस वीडियो में, मजा होने वाला है। देखते हैं भाई आगे क्या होता है। चावल करे कौनो जरूरत नहीं ना। अम्मा, खाना खाबे। ए पिंकी बिटिया, आज तुम्हारी चंपा बुआ, चमेली बुआ खाना बनाए रही। अबहिन खाना तुमका नीक नीक खवइहैं, ठीक है? थोड़ा सबर करो। ए बुआ, जल्दी जल्दी खाना बना, भूख लागे। हाँ, हाँ, बनत है जल्दी जल्दी खाना। हमारी लड़िका तो भूखन बैठी है, थोड़ा सबर करो, खोपड़ी चाटे। ए चंपा बच्ची, हमारी बिटिया का यहाँ गुस्सा है तो तुम है ना, तुम्हार जब 16-16 लड़िकन का हम पंचसियावा करी थे, तो हमारी एक बिटिया का बनाए खवाए नहीं सकत है। अतनी निकी ढंग से बनाओ खाना, तो जल्दी जल्दी बनाओ खाना, हाथ चलाओ। जनी तना हम पंचे दौरी दौरी काम करा करी थे, जब तुम पंचे आओ तो अपने अपने ससुरन से तो। अब जा बैठी का, एक जनी आटा सान के लाओ, फटाफट बनाए बनाए दिया, हमहू पंचे खाए, हमार लड़िका खाए, तुमहू पंचे खाओ, तुम्हारे लड़िकन का खवाओ। तुम्हारे लड़िकन का ना भूखन मारे के जरूरत, ना तुमका पंचन का, बस काम करे रहो, खाए रहो। जा दीदी, जा जल्दी सानी ला जा, जा ना भूख लागे, अपनी सबन के लड़िका भूखान है, अबहिन आए जइहैं परात लई ले। हाँ, हाँ, जाइत है, तो बैठ रही ठीक चकिया है से, दीदी का दौड़ाए रहा। भाई, ये क्या? ललका जिज्जी दखिनहा जिज्जी को अपने नंदई का, यानी कि नंद अपने नैहरे के लिए आई थी, उनको सबसे भाई काम करा रहे हैं और ललका जिज्जी दखिनहा जिज्जी घर में बैठ के आराम से मौज मस्ती कर रहे हैं। भाई देखते हैं, हमको लगता भाई बूढ़ा है ही नहीं, इसलिए मौज मस्ती करते, मोटका जिज्जी भी नहीं है। देखते आगे क्या होता है। हमार पंचन के घर का राशन पानी सब चुका जात है। अब काम कर लिया है तो थोड़ा का होई जाई, गहुँ सुखवाई दिया है तो चल छोटकी बखारी खाली करा जाए। देखा भौजी, तुम ठीक नहीं करतू, ठीक है? हम पंचे का ठीक करी का नहीं ठीक करी थे, ई तुमका बतावे कौनो जरूरत ही नहीं ना। अब मान लियो थोड़ा बहुत काम करी लिया है तो लड़िका तुम्हार खियाई थोड़े जइहैं। दे रे दीदी, ई तो पंचे एकदम आती मचाए हैं, आती। हमहू सबन से काम करवउती, हमरे लड़िकन से काम करवइहैं। देखा भाई, हमारी पंचन के शर्त है, अगर लड़िकन से काम वाम करवावे के है, तब तो हियाँ रखो, नहीं तो एक काम करो, सब लड़िकवन का पठाई दिया अपने ससुरे, अपनी सास के माथे, आ तुम पंचे अपन बनाओ, खाओ, रहो, करो, खाओ, के मना करे है? जय बार अउती हैं, अपने आठव आठव लड़िकन का लइले आठ आठ ठई सब जनी चली अउती हैं। हमरे पंचन के मूड़े माथे अतनी काम बताई दी ना, तुम्हारी उखड़ परी। काहे काम नहीं करउ? तू बिटीवा है तुम्हारी, 8-10 साल का होई गए है, हैं? बेटौना है, वो काम नहीं कर सकत ही सब। अगर पौवा पौवा भरी हमारे पंचन के गेहूं डेलवन में धोई है टोकनिन में, तो जल्दी जल्दी जौन है बखारी खाली होई जाए। बता भाई, लड़िकन से काम करावे के है, नहीं तो फिर पठाई दिया नंदोई के बुलाई ली अपने जौन है ससुरे। नहीं, नहीं, हमका ससुरे नहीं पठावे के, हमार सास वहाँ खाना पीना दिए में करास करत है, हम कैसे पठाई दे? आपका वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। 1000 सब्सक्राइबर भाई हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई, आप सबसे रिक्वेस्ट है, कर लेना भाई। एक एक सब्सक्राइबर से भाई हमारे 1000 सब्सक्राइबर हो जाएगा। कहते नहीं भाई, बूंद बूंद से घड़ा भरता है। कर देना भाई, एक सब्सक्राइबर से आप भाई छोट नहीं हो जाएगा और न कुछ आप सबको जाता है, कर देना भाई। दे, कम से कम हमार लरिका हमरे साथे रहिहैं, भले काम करिहैं, लेकिन खइहैं तब भर पेट। हुआँ तो दूधा माठा ठेकाना नहीं, हमार सास नहीं दिए दियाथा। हाँ तो फिर ठीक है, कौनो दिक्कत नहीं, परे रहे दिया, करे हम खाए लरिका, का करे लाग के नहीं ना। हमरे घर में नान्ही नान्ही टोकनी 2-2 किलो, 3-3 किलो के, जौन सबसे छोट लरिका रही, वही का 1 किलो के टोकनी में यहाँ गेहूँ पकड़ाई दियाबै। आ जौन थोड़ा वैसे बड़ा रहे 2 किलो, थोड़ा वैसे बड़ा रहे 3 किलो, थोड़ा वैसे बड़ा, सब प्रकार के हमरे पंचन के शादी में यहाँ टोकनी डेलवा मिले हैं, छोटे से लइके बड़े तक का। तो जौनी तना तुम्हार लरिका है, छोटे से लइके बड़े तक का लेन लगाए, वही तना हमरे बक्सा में यहाँ जौन बियाहे के टोकनी धरी लेन से। तो जीजी, दखिनहा जीजी भाई गलत करती हैं। अपने नंदरानी को आई ही, भले भाई काम करना चाहिए भाई, वो भी काम करना चाहिए। देखते भाई आगे क्या करते भाई, नंद हरे बहुत गुस्साती हैं। देखते भाई आगे क्या होता है। समझाए के नाहीं इनके समझ में नहीं आवा। का होइगा बनवारी के महतारी? अरे बहिनी, पूछा ना का होई गवा है। हमरे घरे नरक मचाए है, नरक हमरी पतोहिया। ई मोटकी पतोहिया हइये नहीं ना, आ छोटकी मंझिली दूनो है, तौन हमरी बिटियन का परेशान करे में जुटी है। ई नानी होरी जब हम रही तब ना नीकी रहती है। ये अम्मा, अब तोहका कतने रोज लागी? अरे बिटिया, हमका तब दो चार रोज और लागी। ए अम्मा, तोहसे बहुत बहुत रिक्वेस्ट करीत, आजे चलिया प्लीज, आजे चली रे अम्मा री, आजे चलिया मोरी अम्मा, दो चार दिन की खातिर ना रुक, फटाफट बैठ ले ट्रेन बा। ए अम्मा, आजे पहुँचिया घरे, हमार पंचन क हियाँ जीना मुश्किल करे, हराम कर दिहिन जीना तोरी पतोहिया। ए अम्मा, तो मना ना करिस, ए अम्मा, चलिया मोरी अम्मा री, नहीं तोरे बिटियन का काम कराए कराए अधमरा करे डरती तोरी पतोहिया। अम्मा री। ए बिटिया, अब हम का बताई, पूरा वृंदावन घुमबो नहीं भयन रहा अब। ए बिटिया, हमरी बिटिया इतनी तकलीफ मुसीबत में है, तो हम कैसे हियाँ सुख चैन से घूमी सकित? हम अबहिने ही लगे ट्रेन बैठी, संझा तई आई जाबे, टेंशन न लेत। ठीक है अम्मा, ठीक है, फटाफट बैठा, बात बात ना करो। ठीक है। ए बुआ, खाना बनी गा? चली जा रहे बहन, जब पड़ी हो भाई तुमका अच्छे से। खाना बनी गया, खाना बनी गया। हमार लरिका वहाँ गोहूँ उठवाए रहे, इनका हम खाना दे दे, तन बैठी के खाए। जा तो गोहूँ उठवा जाए। जब हमार लरिकन के खाना मिली तो तोहू खाना मिली। अम्मा से बताई जा बुआ, हमका खाना नहीं दियात। बूढ़ा के बिटिया हरो अपने माई से बता दिया है कि ललका जीजी, दखिनहा जीजी इतना करते हैं, इतना हमसे काम कराते हैं। भाई देखते हैं भाई, बूढ़ा आती कि नहीं आती है। हमको लगते भाई बूढ़ा जी वृंदावन घूमने के लिए गई थी, इसी भाई ललका जीजी, दखिनहा जीजी भाई मौत से काट रहे हैं। देखते आगे क्या होता है। ए छोटकी, औ लरिकवा कहाँ गए? पकड़ पकड़ ला जल्दी जल्दी, सब डेलवा निखार दीन गए। देखत इनके पंचन के शरम नहीं आवत हमरे नान नान लरिकन से काम करावे मा। अम्मा, अम्मा रे, हमार मूड़ पिराए लाग गो, ढोआवत ढोआवत। खोपाड़ पिराए लाग बई, एक चक्कर नहीं ले ले गई है नानी होरी, खोपाड़ पिराए लाग इनका। लीले कहिया दिन भर चार चार 10 10 थरिया दई दिया, फिर माई के खोपड़ी चटाई का। अच्छा खाना खाए लिए दिया लरिकन कहिया, लरिका है भुखानी, फिर ढोआवा करिहैं दिन भर गोहूँ। हम पंचे ढोवाई लिया बब्बई। नहीं, नहीं, तुम पंचे और काम करो, कपड़ा फींचे के रखे हैं बम्बा पहिया, सब फींच डारो, सब लरिकवन के, जौन है कि हमारे खाली ना फींचे, हम मंझिला के, सबके, हमारे लरिकन के, अपने लरिकन के, सब धोए ढाए डारो। और जाके गोबर पाथी आ जा दुई जनी। गोहूँ ढोवावे के काम तो हम लरिकन से कराए लिया बई। अच्छा ठीक है, खानवा तो खाए लिए दे, लरिकवा हमारी भुखानी है। खाना कैसे खाए लिए दे? अबे खाना खा लिया, लरिकवा तुम्हारी सोई साई जइहैं, ढनंग ढनंग जात खटिया लई ले। कामो न करी पइहैं। कम से कम खाना का पहिले खाए के काम कराए लिए तो फुर्ती में जल्दी जल्दी खाए के लालच में काम कर लिया है। ललका जीजी, दखिनहा जीजी भाई गलत करते हैं भाई, खुद तो काम करते हैं भाई, छोटे छोटे बच्चे से काम कराते हैं, ये तो गलत कह रहे हैं। भले भाई भी बूढ़ा जी नहीं है, लेकिन भाई इतना भी गलत भी नहीं करना चाहिए ना भाई, इतना काम कराना चाहिए भाई। काम कराइएगा भाई, आप भी जुटिएगा, आप सब भाई खड़े होके हुकूमत देते हैं। देखते भाई आगे क्या होता है। अरे तो जान जान के नौटंकी करती होइहैं ससुरे मइहाँ, जौने बनावे के ना पड़े। माई, गोहूँ ढोए दी ना। गोहूँ ढोए दी है? अतनी जल्दी बखारी के गोहूँ ढोए गए? माई, भूख लागी। जब तक गोहूँ ना ढोए जाइए, खाना ना मिली। जा पहले गोहूँ खतम करके आ ढोए के। खाना तो हम पंचे अपने लड़िकवन का खवाए के रहबे। इतना काम धंधा कर दीन हमार लड़िका बहुत हुआ, ठीक है? अब ज्यादा नानी ना बनत जाओ। हाँ, हमारी महतारी आवन वाली है, तो तुमका पंचन का बताई। का तुम्हारी महतारी आवे वाली? बुढ़ंचा अबे ना आवे वाली, अबे 8-10 रोज लागी उनका। लड़िकवन से पहले गोहूँ ढोवाए लिए तो खाना दिए, नहीं ढोए ना पइहैं, सोए जइहैं। हम पंचे ढोए लेब, ठीक है? हमार लड़िका भूखन थोड़े मरिहैं। ए, नहीं तो सबेरन से काम कराए रही, अपना पंचे चहलती बैठी, खाना बनाए के दई, अपने लड़कन के खानो ना खवाए पाई। हले रे, हगना पदना हो रे, खाए खाए लिया, लड़कवन का बोलाए ला, सबन का, अपने बहिनी भाईन का। ना जिज्जी, देखना जिज्जी, भाई इतना काम कराते भाई बच्चों को, इतनी भूख लगी हुई है भाई, खाना खाने को भी नहीं देते जब तक भाई काम नहीं होता। भाई भूख लगी है भाई, काम करने भी नहीं हो पाता। देखते भाई खाना खाने देते कि नहीं देते। माई कुछ कहा तो हमसे बताया। रोक के दिखाओ भौजी, रोक के दिखाओ, हमरे लड़िकवन का खाना रोक के दिखाओ। बहुत परेशान कर ली हमका सबन का ना। अब परेशान होए वाली बारी तुम्हारी है थोड़ी देर में। थोड़ी देर में? मतलब समझा नहीं ना। समझ जाइए भौजी, समझ जाइए, टेंशन ना लिया। ए मझली, कहीं बुढ़ंची तो नहीं आवे वाली है? का जानी, तो हमका तो नहीं पता। खा लिया, माई कुछ कहा तो हमसे बताया। ई का कहि के चली गई, हमरे कुछ समझ में नहीं आवा। लेकिन बुढ़ंची इतनी जल्दी कैसे आई जाई? उका तो 8-10 दिन का ट्रिप रहा घूमे का प्लान रहा, तो इतनी जल्दी कैसे आई जाई? काकी होरी तो कहती रही कि पूरा वृंदावन घूम के आउबे अच्छे से। अरे टेंशन काहे लेत, का पता ऐसन कही गई हुआ, इतनी जल्दी बुढ़ंचा कैसे आई गई हैं। लेकिन जब तक बुढ़ंचा नहीं, जब तक तो फायदा उठाइन लीन जाए। चलो इनके लड़िकवन का खाना खाए लिए दियो, फिर वही के बाद गोहूँ ढोओ। सोआवे तो इनके लड़िकन का आज हम दिया बना। जौने लड़िकवा दोबारा नाम न लिए अपने नानी माई के घरे आवे का। खाए ले खाना तो एंजॉय करा जाए। खाए लीन जाए, थोड़ा आराम हम पंचे कई लीन जाए, लड़िकवन का लगाए दीन जाए गोहूँ ढोआवे में। आज संझा तैले बखारी खाली होई जाए के चाही। हम पंचे तो ढोब ना, ना चंपा चमेली उनका ढोआवे देब। उनसे कह दीन जाए, जाओ गोबर पाथी के आओ। हाँ, 3-3 दिन का ढेर गोबर लाग पाथी आवे जाए। भाई, कोई भी माँ अपने बेटे को भूखा रहना कोई भी नहीं पसंद करे ना भाई, रहना चाहिए। देखते भाई जबरदस्ती उनसे सबसे लड़ लगड़ झगड़ के खाना दिया अपने बच्चों को। देखते भाई आगे क्या आता भाई, बूढ़ा जी आती कि नहीं आती इसकी बात। देखते हैं भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। हरी छमक छल्लो रानी, आशिक का ऐसे ना तड़पावो जानी, आशिक का ऐसे ना तड़पावो जानी। बतावा त भला, हमरिया नाती पूतन से बता गोहूँ ढवाए रही। अब अरे सासू अम्मा, तुम कहीं आई है? अबहिं नहीं आए ना, अबहिं नहीं नानी होरी, अबहिं नहीं। खूब परेशान कई रही हमरे बिटिया के, हमरे नाती पूतन का। तुम्हार पंचन के अच्छन से कुटाई होई। अरे सासू अम्मा, बड़की जिज्जी आई गई, बचा लिया बड़की जिज्जी। तो कहीं आए गे मोटकी? सासू अम्मा, बहिने तो आवा है, लेकिन सासू अम्मा, ई का आया हुआ था? अरे हमरी बिटियन का ये सब परेशान करिन, नातिन का देख नहीं लेती, देख नहीं लेती। हमार तावा भावा के लड़िकवा नाती पूता सब गोहूँ लिहे लिहे ठाड़ी है। ए नानी, माई हमसे गोहूँ ढवाइनी। बूढ़ा जी आ गए हैं, ललका जिज्जी भी आ गए, मोटका जिज्जी भी आ गए हैं। भाई हमको लगता है भाई बूढ़ा जी है भाई, डंडा लिया है ललका जिज्जी को और दकना जिज्जी को भाई बहुत मारेंगे। देखते भाई मारते कि नहीं मारते। मोटका जिज्जी भाई, आप सब मोटका जिज्जी जानते ही हैं, बहुत खतरनाक है। देखते भाई मोटका जिज्जी बचाती कि नहीं बचाती हैं ललका जिज्जी को, दकना जिज्जी के। चले चलते हैं वीडियो पे। उन्हें बैठी जाबे, पहुड़ी जाबे, हाथ गोड़ टूर दे, हाथ खाना तो बहिन पंचन का दिए का परी, सेवा करे का परी। आवा ना मजा, बहुत हमका पंचन का परेशान करे है। ला सासू अम्मा, ला बेट हमका दे दिया मुंगरी। ई हइये दूनो जनी वही तन की कचरई लाग की। हम चली का नहीं गए, ई पंचे मनमानी करे लागी। ए बहिनी, अब नीक लागी नैहर का सुख चैन। हमारी महतारी आई गई, अब कौनो टेंशन नहीं ना। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। अब महतारी आई गई बहिनी, नीक नीक बनवाए बनवाए खाब। से सुन लिए, हाथ ना लगाइस खाना पीना में, यही दुई जन के सजाए कि दुई जनी पूरे घर भरन के बनावे खवावे। ठीक है सासू अम्मा, नीक कहे हो, हाथ ना लगाऊ भाई, हम खवावे बनावे, भुगता अब। नैहर का सुख चैन भौजी बड़ा नीक लागे। कट्टो गिलहरी छमक छल्लो रानी, नंदन का ऐसे न तड़पाव भौजी। जिज्जी, दकना जिज्जी को भाई बहुत मारा है, मोटका जिज्जी समझा के छुड़ा दिया है। भाई मोटका जिज्जी जहाँ रहती भाई वहाँ पे लड़ाई होती ही नहीं, लेकिन भाई गलती है तो भाई सबको मारेगा ही। अब चलते हैं आखिरी वाले पार्ट पे। भाई दूसरी भाई वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अब चलते हैं तीसरे वाले पार्ट पे। आप सबको बताए थे तीसरा पार्ट देखना जरूरी है आपके भविष्य की खातिर। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। विश्वास नहीं हो रहा है। मैं सच कह रहा हूँ दीपक, तुम्हारे अकाउंट में 1 करोड़ रुपया मैं जमा करवा दिया हूँ। अभी देखना, थोड़ी देर में तुम्हारे मोबाइल पर मैसेज आएगा। हाँ, हाँ, हाँ सेठ जी, मैसेज आ गया। हाँ दीपक, तुम कंपनी चलाओ, मैं तुमसे मिलकर तुम्हें मुबारकबाद देना चाहता हूँ। अच्छा, अच्छा सेठ जी, फोन रखिए, मैं आ रहा हूँ। का भा बच्चा, का सेठ जी कहत रहे? अरे अम्मा, नाहीं जानत ही, हम करोड़पति होइ गएन हैं। हमार मेहनत देख कहिए, कंपनी हम्मे मैनेजिंग डायरेक्टर बनाइसी और ऊपर से ही 1 करोड़ रुपया दिहिसी। हाँ जी, सही बात कहे, हमरे करोड़पति बन गएन हैं। अच्छा मलकिन अम्मा, अब हम जाइत है कंपनी, कान का सेठ जी हमें बुलाए हैं। अच्छा ठीक है बच्चा, जाओ, संभाल के जायो। ए जी, हम रोजे पूजा पाठ करत रहेन हैं, शायद वही कहिए नतीजा होए कि तू आज कामयाब होइ गया हो। तनी तुलसी मैया कहिए धन्यवाद कहि दियो तब जाओ। आ का तू हरदम पूजा पाठ वाली बात करेली, हम अपने मेहनत से कामयाब हन, अब जाए दियो हमें। देखो सासू अम्मा, तनी एक माता जी का धन्यवादो नहीं कहिन, चला गए। जाए दे दुलहिन, का करबे, तोहरे इतना समझदारी उनके अंदर नाई है। ए सासू अम्मा, 1 करोड़ रुपया पाइ गए हैं, तब तो हमरे बहुत धनी आदमी होइ गएन हैं। हाँ दुलहिन, हमरे धनी होइ गएन हैं। जहिया तू हमरे घर में आई हो, तहिया से ही हमरे घर में रोजी पोजी कहिए बढ़ंती होए लाग है। तू हमरे घर के लिए लक्ष्मी हो, लक्ष्मी। मोटका जिज्जी, मोटका जिज्जी हमको लगता है भाई करोड़पति बन चुकी हैं। उनके पति का लॉटरी लग चुकी है, यानी जिस कंपनी में काम करते थे उसमें भाई मैनेजर बना दिया गया है। उनका एडवांस 1 करोड़ दिया गया है। मोटका जिज्जी भाई गुल है, खुश है भाई, वो तो सभी खुश रहते हैं। उनकी मम्मी यानी कि उनके सास भी बहुत खुश हैं। देखते हैं भाई आगे क्या होता है, इस पैसा का सुख मिलता है मोटका जिज्जी को नहीं मिलता है, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। देखते भाई आगे क्या। ये तै के हुआ तस पूछे वाली? ई का कहत हो जी, काहे गुस्सा के बोलत हो? आखिर हम तोहार मेहरारू होई, हम नहीं पूछब तो के पूछी? हे आरती, जा, जा तो यहाँ से। ऐसन काहे कहत हो? ई तोहार घर हुए, तोहार बचपन यहाँ गुजरा है। रह दे, हम ही घर छोड़ के चली जाई, तहन तू ना जाओ। नाही भौजी, ना जाओ घर छोड़ के हिये। इतना बढ़िया भौजाई हम कहाँ पाइबे? अरे भौजाई खातिर चिंता ना कर, हमरे पास रुपया है रुपया, हम तोका खातिर एक से एक भौजाई कहिए लाइन लगाइ देबे। आ तू हो यहाँ का खड़ी होइके ताकत ही, जाबे के धक्का मार के बैलाई? नाही जी, हमें धक्का मारे जरूरत नाही पड़ी, हम खुदे चली जाबे। हाँ तो ठीक है, है झोरा उठाओ, चलता बनो यहाँ से। नाही जी, हमें कुछ नहीं चाही, हम खाली हाथ आ रहे हैं, खाली हाथ ही आबे। रुक जा भौजी, कहाँ जाती चुपचाप है? जाओ अदालत में ये केस कइ दे इनके खिलाफ है, आधा हिस्सा पाइ जाबियो। नाही हमार नंदरानी, जब इनके हमार हिस्सा नाही रह गए, तो इनके कमाई हिस्सा लेके हम का करबे? अच्छा हमार सासू अम्मा, जाने अनजाने में हमसे कौनो गलती होई गई होई, तो हमें क्षमा किहो। हे तुलसी मैया, हम तुहा छोड़ के जाइत हन, लेकिन हमरे संगरी इंसाफ जरूर किहो। भाई। मोटका जिज्जी के पति मोटका जिज्जी को घर से भगा दिया है। उनको पति भाई घमंड हो चुका था इस करोड़पति बनने के लिए। भाई जिसका भाई पैसा है, भाई पैसा भले है, लेकिन भाई घमंड किसी चीज़ पे नहीं करना चाहिए। भाई पैसा आने के लिए भाई दो ही पैर रहते हैं, जाने के लिए भाई 52 पैर हो जाते हैं। आता है मेहनत से, हो जाता है भाई सेकंडों में। देखते हैं भाई आगे क्या होता है, कुछ ही दिनों बाद देख लेना इनके पति गरीब हो जाएंगे। देखते हैं भाई आगे क्या होता है। दीपा के 5 लाख रुपया दे दियो, बाकी चलो बैंक पैसा निकाल के दे दियो। हेलो प्रीति, 5 लाख रुपया है, बाकी 15 लाख चलो बैंक पैसा दीत हन। ए दीपक, हमार मोबाइलियो हैंग करे लाग है, तनी एक ठो मैं खातिर मोबाइलियो खरीदवा देते हो। हाँ, हाँ प्रीति, काहे मोबाइल खातिर चिंता करत हो? हले हमार मोबाइलिया ले लियो, हम अपने खातिर दूसर खरीद लेबे। देखे प्रीति, संभाल के चलाए, ई बहुत महंगा मोबाइल हुए, आईफोन हुए, आईफोन, 1.5 लाख रुपया के लिहे रहेन। चिंता ना करो दीपक, महंगा सामान इस्तेमाल करे के हमार आदत होइ गया है। अच्छा, अच्छा, आओ चली बैंक पहिया, पैसवा निकाल के तुहें दे देते हैं। मोटका जिज्जी को भाई आप समझे भाई किस लिए भगाए भाई, उनके पत्नी और किसी लड़की से चक्कर चलाते हैं भाई। लड़की के चक्कर में भाई पड़िएगा भाई, करोड़पति भले है लेकिन भाई खाली होने में भाई टाइम नहीं लगता। इसीलिए भाई वीडियो बनती है आप सबको समझाने के लिए। भाई ऐसा समझते ही नहीं है लड़के लोग, तो भाई और नहीं समझते हैं। देखते हैं भाई आगे क्या होता है, समझ जाना भाई, वीडियो इसीलिए बनाया जाता है। देखते हैं भाई आगे क्या होता है। से तू ममता घत हइयो हियो। या भैया, काजू कतली कैसे है? ले लो चाचा, 500 रुपया किलो है। तौल दे भैया 1 किलो। हेलो चाचा। हले बेटा, ई 500 रुपया ले लो। हले, ई पैसा सहेज के रखो, हमरे दुकानी कहिया पहिला बोहनी हुए। ये भैया, 1 किलो मिक्स मिठाई दे दियो। हाँ भैया, हमहू कहिया 1 किलो मिक्स मिठाई दे दियो। हले चाचा, ये आप लियो। हले बेटा, ये पैसवा ले लियो। है, ये आप लिहा जाए। हले भैया, ये पैसवा ले लियो। देखो ममता, हमन का दुकान बढ़िया चले लाग है, 10-15 मिनट ना आए भाई, देखो 1500 का बिक्री होइ गए। हाँ बनवारी जी, भगवान पे भरोसा रखो, अच्छा कर्म करबो तो फल जरूर मिली। अच्छा हले भाई, कुल पैसा सहेज के रखो। हमको लगता है भाई, जहाँ मोटका जिज्जी रहती है, वहाँ पे भाई लक्ष्मी आना जरूर हो जाता है। उनके घर में रहते थे, उनके घर में भाई आते ही मान करोड़पति बन गए थे। ये दुकान भी उनको घर से भगा दिया था मोटका जिज्जी को, अपने हियाँ पे रहने लगे, यानी कि मिठाई की काम करने लगे हैं। देख लीजिए भाई, उनकी दुकान भी अच्छे से चलने लगी है। देखते हैं भाई आगे क्या होता है उनका। भाई गरीब होते कि नहीं होते मोटका जिज्जी के पति हरे, देखते भाई, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा, आप सबको समझ में आ जाएगा। ना करो, जब तू हमें राखे लिए तैयार हो, तो हम का करे जाब केहू जिंदगी खराब करे? हाँ बिटिया, तू सही बात कहियो, तोहे तोहार पति मिल गए, तू इनके संग ही रहो। हम अपने बेटवा कहिए कोनो दूसर लड़की देख के बियाह करवा देबे। ए जी, हमार नंद रानी और अम्मा कहाँ हिन? ई हमरे संघरिया ही मलकिन, वही बगलिया वाले घर भात मांग के दिया हन, खात हिन, जाइत है बोलाए लाइत हन। अरे हमार दुल्हन, इतना दिन तक हमें छोड़ के कहाँ हैरान रही हो? ऐसन काहे कहती सासू अम्मा? तोहरे बेटवा तो हमें अपने घर से बैला दिए रहे। नाही दुल्हन, जब से तू घर छोड़ के आई हो, तब से हमरे एकदम कंगाल होइ गए हन। देखो ये भीख मांग के खावा जात है। का करबू सासू अम्मा, जवन नसीब में लिखा है तवन तो भोगे के पड़ी। नाही भौजी, नसीब के बात नाही है। जहिया से तू हमार घर छोड़े हियो, हमरे घर में मैसी कदम निकाले हियो, तहिया से हमरे भिखारी दलिद्दर होइ गए हन। ये बिटिया, ई तो बहुत खुशी के बात है, तुहे तोहार परिवार मिल गए। हाँ चाची, हमें हमार परिवार मिल गया है, बाकी हम तोहरो परिवार बना के जाबे। तू बनवारी जी के बियाह करवावे चाहत रही ना, ये देखो हमार नंद हुए, बहुत बढ़िया लड़की है, नहीं सही है, बनवारी जी के बियाह कराए दियो। ई का कहत ही बिटिया, पता नहीं वो हमरे बेटवा सही है, बियाह करिहे कि नाई करिहे। अरे नाही चाची, ऐसन बात नाही है, तुहे तनिको शंका हुआ त हम अपने नंद कहिया बुला कहिया पुछा दीत हन, बहुत बढ़िया लड़की हिन। ये नंद रानी, इनके बेटवा सही है, बियाह करबी, बहुत बढ़िया लड़का है, बहुत बढ़िया इनके कारोबार चलत है। हाँ भौजी, काहे नहीं कइ लेबे, जब तू देखे हो तो बढ़िया होइहै। देखो बनवारी जी, ये हमार नंद हुए, बहुत बढ़िया लड़की हिन, पसंद हिन तुहे? हाँ ममता, हमें पसंद हिन। तब चाची दोनों जनी कहिया बियाह करवा दिया जाए। हाँ बिटिया, बियाह तो करवा देबे, बाकी हमार एक ठो शर्त है। हाँ चाची बताओ, कैसन शर्त है? ये बिटिया, हम चाहित हन कि दोनों जनी कहिया बियाह करवा दिया जाए और हमरे सब जनी एक परिवार बन के ही घर में रहा जाए। ये सासू अम्मा, का कहत हो? ये सब जने कहिया यहीं रखे चाहत हिन। का कही बिटिया, हमरे तो वैसे दर दर के ठोकर खाइत हन, हमरे कहूँ घर दुआर हइयो नहीं है, यहीं रख लिए तो हमन के बहुत बड़ा सौभाग्य होई। हाँ भौजी, अम्मा सही बात कहत हिन, हमन के कहूँ ठिकाना नाई है, अपने शहरी रख लेबू तो बहुत बढ़िया होई। तब ठीक है, दो चार रोज में ये सबका बियाह करवा दिया जाई। बहनी बाबू लोग, आज के वीडियो कैसन लागे, कमेंट में आपन आपन राय जरूर लिख के भेजा जाई। हाँ बहनी बाबू लोग, ये मेर बढ़िया बढ़िया वीडियो देखे खातिर हमार सब्सक्राइब करके घंटी जरूर